अरे दीदी, पकौड़िया तो बहुत चटकार है, खूब मस्त है, कुरुर कुरुर खाए में नीक लागत है। सही रे बसंतिया, सही। ला तनी हमू चीखी तो ला। पहले तू अपन जिलेबिया खाइ लेव तब खायो। अभी ललचाओ ना, पहले से खाइ लेव, अपन जिलेबिया खतम कइ लेव तब खाओ, तो देख हम खाई पकौड़िया। ई करम देखो इनके दोनों जने के लीला, भतार काटो लोग के। इनके सबके ढीढ़ा में आग लग गई, फिर नहीं, फिर नहीं। यहाँ हमार पतोहिया 5 बजे उठ के गइन खेतन धान काटे, अउर पचन के ढीढ़ा में आग लागा भतार काटो लोग के। रुक जा माई लोग, रुक जा, बताई तो तोहर पचन के, रुक जा। नानी लोग के ढीढ़ा नाई भरत है, हमेशा ढीढ़ा में आगे लागा रहत है, खऊ खऊ मचाए रहत हैं। जान पड़त है कितना हुंडर हकेल के आइन, भुखान हिन, लीलत हिन भिन्ने भिन्ने जिलेबी पकौड़ी। कुछ करे न धरे, खाली लीले के चाहे थरिया थरिया भर। हमार पतोहिया दिन भर करत करत मरी जाथिन, और उन्हन के खाई देते रहे, अरे पहले कुल हुरथिन लीलथिन दोनों। रुक जा, रुक जा, बताए है तहरे दोनों जने के, रुक जा। ए चंपा बसंतिया, चंपा बसंतिया, अरे हे महारानी लोग, खास फुर्सत पाई हो तनी हेरेन ताको। करे तनन के ढीढ़ा में आग लाग रहा, अभी नहीं, अभी नहीं, ये कुल लीले बैठी गए थरिया में ले ले। ये हमार पतोहिया फिर नहीं इसके धान काटे, और उन्हन के पानी दाना कुछ नाई दी है, और तोरे पहले हुरे बैठी गए है। अरे अम्मा, हमरे ले जाते रहन, कहन ला तनी में हमरे चीख ली कैसन बना, कैसन नाई बना, पकौड़िया जिलेबिया। ले जाई तो भौजी लोग के ले जाई। हाँ, भतार काटो लोग, तोहरे लोग से बची तब तो लेके जाबो नन खती। तोहर पहले के ढीढ़ा पहले जरा था, पहले हुरे थी, कसा थी अपने ढीढ़ा में। अच्छा, तोरे दोनों मिले उठ, ऐसे उठ, लेके जा, हमरे पतोहियन खती लेके जा, चाय नाश्ता लेके जा। मेरे भुखान है, बिन नए स्कूल काम करत हैं, यहाँ तोहरे पतोहियन हुरे थी बैठ के काम ना काज के दुश्मन अनाज के। उठ जा, तोरे दोनों मिले जा लेके, लेके तो जाई था हमरे का काव काव करत ही मुड़वा भाई के। थोड़े देर ना किए तो मर छोड़ जाइए पचन। कोनो पहाड़ गिरावे नहीं के धनवे काटे गए हैं ने, ना भुखाई गन पचन के ढीढ़ा मार लग गया, लेके जाओ जात है। भतार काटो नहीं ते, काम के ना काज के दुश्मन अनाज के, एको काम करे खाइए ना, लीला के भी नहीं बने बैठ के, हमरे पता है के ऊपर से खातिर मरी जा। अरे अंदरे मरी जा, तोरे काम है बेरी हमरे। कायदे से उठ जा दोनों जने, उठ जा, जा हमरे पता है के चाय नाश्ता तय किया, जा, उठ जा रे, उठाई सोटा बस सोटा हरे ढारब दोनों जने के, उठ जा। अच्छा ठीक है, जाई था हमरे, अब का कोई ना करे यहाँ, जाई था हमरे। हाँ ठीक बा, जाओ जल्दी से लेके जाओ, लेकिन जाए से पहले तनी हमू दे दो कुछ खाए पी ली, लेके आओ, हम बाहर बैठी हैं। देखे बसंती, देखे, अम्मा कितना मोहाती बने पतोहियन के बेटी, ये खा चाहे ना खा, मरी जा चाहे धसी जा, लेकिन पतोहियन के चाहे इतना मोहात नहीं। अरे भगवान, ऐसा महतारी साथ दुश्मन के ना दे। अच्छा चल दीदी, चलते आवा जना, तब अम्मा फिर आई बच्ची लाए लगी। चल। बलम आवारा मिल गए गुइया, अइली गइली बोल के। बलम आवारा मिल गए गुइया, अइली गइली बोल के। भैंस के ऊपर चढ़ गइला मोटरसाइकिल जान के, भैंस के ऊपर चढ़ गइला मोटरसाइकिल जान के। सींग पकड़ के ऐठे लगले हो, सींग पकड़ के ऐठे लगले बाइक उ तो जान के। बलम आवारा मिल गए गुइया, अइली गइली बोल के। सींग पकड़ के ऐठे लगे हीरो होंडा जान के। बलम आवारा मिल गए गुइया, अइली गइली बोल के। नाला में घुस गए गंगा मैया जान के, नाला में घुस गए गंगा मैया जान के। नाक पकड़ के डुबकी लगावे, ओ नाक पकड़ के डुबकी लगावे सरजू मैया जान के। बलम आवारा मिल गए गुइया, अइली गइली बोल के। नाक पकड़ के डुबकी लगावे सरजू मैया जान के। बलम आवारा मिल गए गुइया, अइली गइली बोल के। बलम आवारा मिल गए गुइया, अइली गइली बोल के। बलम आवारा मिल गए गुइया, अइली गइली बोल के। आ जा बहिनी, अब का बताई, इतना जोर से भूख लगा है कि अब काटे उठे मन नाई करत है। सुबह में 5 बजे निकली हुई, बूढ़ा कहत रहे कि भेज दे बिटियन के हाथे कुछ खाए पिए के, बनवाए नवाए के, लेकिन देखो ई 9 बज गए, अभी तक केहू देखाई नहीं पड़ा। अरे हमारे जीजी, बूढ़ा तो जगइले ही होई उन्हन के नाश्ता पानी बनावे खातिर, लेकिन उन्हन के मर्दे जौन है नहीं, नैहरवा आए के बाद बहुत ज्यादा महगर हो जात है। हरदम फोन बाजत है, टन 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 टन, हरदम, हरदम काने में लाग रहा था, उन्हन के फोन बिजी रहा था। हाँ, फोन में बिजी हुए तो कैसे बने है नाश्ता पानी? अगर बनाऊ भे होइए तो पहले हुरत होइए, खात होइए, लीलत होइए, अपने आपन पेटवा पहले भरत होइए अंदरे। हाँ, भतार काटन फोन ले ले कहूँ चपके होइए कोनो कोने अतर है। 24 घंटा में 30 घंटा और पता के फोन में लाग रहा था, भतारे से बतुआए। अरे मोटका काकी, जब 24 घंटा हुआ था तो 30 घंटा कैसे बतुआई है? रामझल्ला के धिया, ई ना तो तोहर माई भेजे ही कि जाओ सबके बात सुन के सबके बात दो दो तू। बैठ के काट नहीं पावत है चुप मार के। ई बात ये तो बड़की जीजी सही कहा थी। जब नैहरे में रहा ना तो मर्दन के जान पर तो कितना मुँह बाढ़ी जात है। और लगा रहा ना तो पूरा मुँह झरी जात है, झरी। ऐसे सलोनिया के पापा है ना देखे तू, दिन भर में 10-10 चार-चार दाई फोन करत है जब बम्बई रहा था। और यहाँ आवाला तो देखता नहीं भर निगाह कि ला मेहरारू को तनी दिया खिली घुमा दी, टहराई दी। कुछ खवाए पियाए दे। अरे ललकी, ऐसे तोहरे बड़े जने रहे, जब नैहरे चल जाए तो छिने छिने फोन करा, कोनो काम करे लागे नाई फोन लगाई, उठाई नाई, बतुआई तुआई तो गुस्सा आ। कहा तो कुल कमवा तू ही करबू, तोहरे घर में और केहू नाई है काम करे खातिर? और यहाँ रहे तो चाहे दिनों रात काम करी तो नाई पूछी एक टुक कि घर में और केहू नाई है काम करे खातिर, तू ही खाली काहे करत हो? और नैहरे में रही, फोन ना उठाए तो रिसिया जाए मन। अरे बड़की जिज्जी, तब तोहर देवरो केहू से कम नाई रहे। कलुआ के पापा, उन्हों जब आवत है बम्बई से तो मनौते रहत है देवी देवता से कि कब चली जाए दखिनहा नैहरे, हम प्रसाद बांटी। ऐसे एक जनी हमरा में बड़की जीजी कहा, जब तू नाई रहेलू तो हम तुहा नाई देखित तो हमरे चैन में नाई पड़त, हमरे भूख प्यास नाई लागत तोहरे बिना। इतना ज्यादा मोहात है जब लगा रहा था तब। जा बहिनी, जकरे भूख प्यास ना लागे, तेका जानो मर जिहा है, उ मर जिहा। ओकर इलाज करावे चाही, इलाज। मने मेहरारू से के जुड़ात है, के जुड़ात है? सभे मनावत रहत है कि चली जा नैहरे, लड्डू बाटी, हम प्रसाद बाटी, मौज से अपन रही। नाई ना जीजी, इन्हें कौनो बीमारी नाई है, उन्हें इलाज के जरूरत नाई है। और हमसे प्यार कराला, उन्हें प्यार के बीमारी लागा है, कौनो बीमारी उमारी उन्हें नाई है। अरे बहिनी, जे ना जाने तेका जाना, हम कुल जानी थे तोहरे मर्द खान, कितना तुहा मानत जात है, कितना मोहात तुहा प्यार करत है। जब पौआ चढ़ाई लियत है, कूची जातू लतवन मुकवन, जानी थे हम कुल। अरे दादा रे दादा, इनके सब कैसे जानत हिन दादा? ये रहत हिन पूरब टोला, हमरा इधर पश्चिम टोला, कुल खबर रखत हिन इनके सब जनी दादा। अरे पूरा गौवा भर के हमन के खबर है। केकरे घर में कैसन खिचड़ी पाकत है, सादा पाकत है कि मसालेदार पाकत है, हमरे कुल जानी था। देखत है दीदी, देखत है भौजी लोग के, अरे बैठ बैठ के रमझल्ला करत है, रमझल्ला। खेतवा देख, खेतवा आधो बीघा अभी नाई कटा है। और अम्मा परेशान कर रही हमन के, हमार पतोहिया धान काटत हिन, धान काटत हिन, हमार पतोहिया भी नहीं ऐसे। अम्मा नाई जानत हिन कि पतोहिया हमार बैठ के वहीं रमझल्ला करत हिन। हे लक दबनो हे, अब ज्यादा बोलबू ना तो ये हंसिया बस तोहर कटैया काट दिए। ये का जाली लिहो, एक तो हमरे सुबह से भूख से छटपटाई था, सात घड़ी भर सोए सोए के पता नहीं कहाँ लेके आए हो अभी। ओकरे बाद हमन के काम निहारत ही नहीं तोहरे कि हमरे सब काहे इतना ही काम किया है। हमरे सबके जितना करे लगबू जाइए ना, उखरे पर भी उखर तोहरे दुनो जनी। अरे बड़की जिज्जी, जेकरे जितना बात आवत उतना करतूत नाई रहत है ओकरे। चलो होई, छोड़ा हटाओ, लाओ खा लिया जा, पी लिया जा, भूख लगा है इतना जोर से, नहीं तो खराई हो जी हमन के। चलो देखा जा, चाय पानी लाए हो तो पिया जा। चाय नाश्ता अभी ना मिली भौजी लोग, अम्मा कही के भेजे हैं। जब तो एको बीघा ना भर होई काट के तो दिहो ना खाए के नाश्ता पानी। जब पूरा खेत काट के गिराए दिहे तब दिहो खाए के नाश्ता पानी। अपने माई काहे ने लिहे आए संघरिया? लिहे आवे लायक रहा ना, तोहरे तीनों जनी मिलके काट के गिराए दिए तू। हमरे सब अब नाई काट उठ पाए। हे लाओ चाय नाश्ता करी और ज्यादा बोले भन्ना ना तो बस झटप करके उखाड़ी लिए तोहरे पसंद के। कुछ ना कर पाऊ बड़की भौजी, कुछ ना कर पाऊ हमन के तू। पहले एक बीघा खेत काट के गिरा, ओकरे बाद मिली चाय नाश्ता तोहरे पसंद के। ऐसे नाई मनिया हो बड़की जिज्जी हो, नाई मनिया धरे ऐसे। चलो छोड़ के खा लिया जा। सीधे से कही तो उतार देनी जावा, हमरे सब चाय नाश्ता कैली, कुछ पेटवा में हो दाना पानी, तब फिर ओकरे बाद हमरे काटा में। उतार तो उतार, का लेके आए बनाए के, उतार जल्दी से तो। नाई उतारब भौजी, नाई उतारब, और नाई देब खाए के। जोन के एक बीघा काट के गिराए नहीं, तो नाई देब, नाई उतारब, जाओ, जौन करे खुद कर लो, जाओ। ठीक बा, ठीक बा, जब तू लपटिया ये हो हमसे ना, तब पाई जब खाए भर के अब तू। रुको, देबे कि नाई खाए के? देबे कि नाई? बोल, बोल, देबे कि नाई? बोल, बोल, देबे कि नाई खाए के रे चुरकैया भतरकटी, बोल। अरे दादा रे दादा, अरे माई रे माई, बड़की भौजी छोड़ा हमार चुरकिया, छोड़ा, छोड़ा हमार चुरकिया। उतार कल से, उतार, उतार हमरे पानी पी, उतार, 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 नाई तो तोरो बझरो उखाड़ हम, उतार, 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 ना तो पीछा चुरकिया उखाड़ब तोर, उतार। नाई देब चाय पानी, नाई देब तो नाई देब, जाओ। का कहते नाई देबे, नाई देबे, ले, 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 और ले। आ, आ, अरे माई रे, अरे माई रे, अरे अम्मा बचा, बचा, अम्मा बचा। चिल्ला, चिल्ला, क्या है बचाओ तो का, चिल्ला, चिल्ला। ले, नाई देबे पानी पिए के हमें, नाई देबे, रुक, ले, पल भर लेते। चंपाऊ तू उतारा तू सीधे से कि हम उतारी अपन 9 नंबर के चप्पलवा और छाप दी तोहरे गला में, हाँ? बोलो निकाली? ले, ले गदहिया मटकी भैंसिया, ले, ले, ले। हमें इतना मार, छोड़ दे, बख्श दे रे, बख्श दे रे, मटकी बख्श दे, ले, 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 ला, ले अपने ठेलवा में। भतार काटो लोग, ये चीज ये पहले दे दिए होतू, तो हर बहिनी मार नाई खात चप्पल से। लेकिन तोहरे लोग बाज नाई, बाज नौ लोग, लात जूता लात तोहरे सब भाइये ही हो। बड़की दीदी छोड़ो ना, छोड़ो ना, भले दे दिए ई खाए के, पटक के मारो, छोड़े भर ना, खूब मारो पटक के, मारो। नहीं भौजी नहीं, मारो ना, हमें मारो ना, और कुछ घटी बढ़ी तो बता दियो, हम बनाए भेज दे, घर से ले आए, फोन लगा दियो तो। लेकिन हमें छोड़ दे, छोड़ दे भौजी, छोड़ दे, हमें ना मारो, छोड़ दे। ऐसे कैसे तुम हम छोड़ दे? इतना परेशान किए हो तो बदला तो लेके रहब ना हम। इतना सुबेरे से आके हमरे ही मरी खाए धान खेत में, और तोहर पे तो नाश्ता पानी लेके आए तो और परेशान कर दो हमन के। रुक जा, रुक जा, तू हम बताए थे, रुक जा, भागो। अरे दीदी, हमको ले चल, ले चल दीदी, हमको ले चल। छोड़ दे, देखे नहीं, छोड़ दे, जा दे कुल छिनियन के, छोड़ दे। और चलिए, हमारे नाश्ता पानी करे जा, छोड़ दे उनके।